हाँ भैया, हेलो। हाँ, कब ले आवत है भैया? पहुँचे वाला है? ठीक बा, आवा है। हम बाबू कब्बे के बैठ के यहाँ जोहत है, कहाँ से कि बा ना, हम जोहत है ये जल्दी से। अच्छा, स्कूल पहुँचे है? अच्छा। का बा माई? अरे भैया, तोहाँ बताई, आवत है देखवार। अच्छा। आवत है देखई है, तू ऐसे करे ना, जाई है उनके दुकनिया पास अपने चच्चा के ना, निमकिन कुल ले ले। अरे देवा! चाय जैसे चाय वो दूध उध कुल लेके आवा हाली से, अब अगवा दुकनिया चला जा, वो ले लीजा, समोसा ले लीजा। कितना लेबू माई? अरे पाँच छह ठे समोसा ले, दो तीन जने आवत है ना, कम कम दो दो ठे देबा। हाँ तो जा जल्दी से लेके आवा, पैसा बाद में तोहर दे। अरे का हो? अरे का बा? अरे ये क्यों पंचदी मौर्य के घर है बताऊं? अभी मजा आएगा ना भिड़ू। चला चला, हम बहुत पूछे पूछा। ओके, हाँ, जौन चला चला। अरे भाई, हम रिश्तेदार है, चला हम बतावत है। तो आज तक देखबे ना कि हम रिश्तेदार क्यों रे? चला चला पहले। चला चल। चल जो हो। के बा? अरे आवा भैया, आवा। अरे माई है। ई के हवे माई? तोहा बताए है ना कि अगुआ आवत हन, हाँ? तो हमें बताओ क्या ना इनका चेहरा ऐसन बने, अरे चेहरा आई है। अरे भैया, के चेहरा ना देख जा, बैठे भैया, बैठे। और ठीक बा? हाँ यार, ठीक बा। भैया, यहाँ सो। का? अच्छा, यहाँ आवा। का भा बतावा? कैसी है लड़कियों हो का? नाही लड़कियों, नाही लड़कियों, बुला के पानी लिया। अच्छा, अच्छा। तब मैं सोची बस छोड़ लड़कियाँ। बतावा। जा पानी लेके आ बेटवा। पानी? हाँ। नहीं, नहीं दे। हाँ, अरे घर पानी में से आए। अरे हम अरे जा, जे माई हम खुदे इतना देखा तो पिए हुई पानी। ई कहा ऐसे नहीं बोल जात बेटवा, अपने दुआर इज्जत करा करा, अपने दुआर के आज ना तो बहुत इज्जत कर जात है। बात तो सही है। बात सही है। आज उस बुद्धि सीख तब मीठा वीठू खाए को आई हो बने? अरे क्यों रे? मीठा लिया ना है। हम मीठा ले कौन लिया? हम तो बियाह कराई सबके, हम मीठो लेके आए। अरे ना, ना, पूरा क्या हमें यार, ठंडा लग गया। हम कहा थे, तू सब्जी करबू? हाँ, सब्जी करबे करब। तो कुछ मांग। लड़की हमें साफ सुथरा चाहे, पढ़ी लिखी चाहे। अच्छा। साफ सुथरा। पढ़ी लिखी लड़की तो बहुत झगड़ा करती। अरे, झगड़ा का अभी मजा आएगा ना भिड़ू। अच्छा, अच्छा, ठीक बाटे। और दहेज वहेज तो ना मांगे चाहे। हम दहेज कहाँ मांगे हैं भाई तो से? अरे बात तो सही है। अरे तो भाई जो जेकरे उ देबे करे, लड़की वाला कबो लेते हैं केहू से? लड़की वाला देत लेते नाहीं, हम बहुत पुराने जमाने का है। एक काम कर तो, कब अइहीं, कब अइहीं, कब बुलाओ तू? अप्रैल में। ये तो हमें एकदम बिगाड़े, एकदम चढ़ावा बढ़ावा था, मैं तो एकदम परेशान करी। हे भैया, ऐसे करन ना, चला तो हम बाद में बताऊ, बताओ। हम अपने नतिया से पूछ लेबै है, जब करे तब तो हम ना, करब एक ना। काम कर, तू समझ ले जाए के, अब बतलाए ले अपन ओकर अरे, अब वही ना समझब, अब तो हम बताब, समझा ले। हम जाई तब? हाँ, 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 हाँ। बाकी पानी तो नाहीं पिए भैया। अरे जाए दे, पानी, पानी का, पानी का। देवा। चला तो ठीक बात है, तो संझा के बताओ फोन करके। हाँ बताओ, लेकिन फाइनल बताओ, ना तो हम कितना राय तोहे लेके लिया, एक आध जने बताई थे, तो एक पथर नहीं जाते। ए भैया, का बताई है, तू उठा लिया ऊपर, के विकलांग लिया ऊपर, नहीं विकलांग, तो का अरे, करी वो है? मना यही होत है। अरे, तो हमार लड़किवा जब देख लेबा ना, हाँ। तो सोचबा कि सब मनई न मनई है, ऐसा हमार नात बाटे है। यहाँ तो जब अधिकारी है, दवाई करा को सही करा देंगे, का दिक्कत बा? अरे, तो हम अच्छी न लिया ऊपर तो। चल, हम अपने बेटउआ से पूछ लेबै है, जब हमार नतिया कहे जा, तब तो बता दूँ सर। जैसे तू बताए दू, ना ते हम एक आध जने और देखे है। देखा, जब तक हमार नात तैयार जाई करे के, हाँ। तब तक तोरे लगे फोन करब, हाँ। और ना तैयार होई तो ना करब हम फोन। चला ठीक, हम चलत हई। हाँ, चला। अच्छा, उहा है जे न के पूछे, उहा मैं लगे लिया कह दई है। हम बतावा, हम बुढ़ाई जाए, हम चलब रोटी बनाए खियाओ का? रोटी पर पछाड़ा जा। हम कुछ नहीं कह सकते। हम नहीं यार सदिये न करब। चलो संझा वाली बात बा ना, हम नहीं का हम आई का कहे न? अरे भैया, तोहा का बताई, कहत रहन ना, लड़किया गोड़वा के विकलांग बाटे। अच्छा। और दहेजो एको रुपया न देई है। अच्छा। तब बताओ, हम का करब है? अब इतना हमार नात इतना रुपया कमात बाटे है, तो हम उनका यहाँ का करब विकलांग लियाई के? रान पड़ोस, हितेदार, रिश्तेदार सब हमें कहे, "तोहर का भारी बा, का भारी बा?" तो का बताउब हम? तब जिन करा ना शादी। उनके बता दिए कि अब हमार लड़के कहे, हाँ। अरे बाबा! नहीं करब तो हम कोनो ना करब। अगुआ ही में ना ला सही है। नहीं, अगुआ सही है, अगुआ सही है भैया, उनके चढ़ाई बढ़ाई कुल बतावत हैं तोहे। एको रुपया दे न दे हम, त दहेज जिन दे चले, बाकी लड़किया से अच्छी चाहे हमके। हाँ। चला जाए दे, चला ही है, चला ही हम और के समझ चला। हाँ, अब फोनवा आए तब पता चल जाए। हाँ, तो एक साल समझ लेंगे।